ए मलकिन, मलकिन, ए जल्दी खाना लइके आवा, बहुत देर होत ब्या। आवत हई लइके, चिल्लाहट मचाए हया, खाना, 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 आफत भई ब्या। देख ले अपने मेहरारू के दशा, देख ले, एक आखर कहा खाना लइके आओ, देखो कैसे चिल्लाती हैं। काव करी माई, यह मोटकी से एकदम उबियाई गई हई, लेकिन काव करी, अब न छोड़ सकित है, अब छोड़ू ना सकित और न कुछ कही न सकित है। अगर हम एक आखर बोलित है तो चार आखर बोलत है। तोहरे कमी है, दूसरे के नाय। जब पहले कही कि बेटवा हो, ज्यादा कह के मेहरारू के मूड़े पे नाय चढ़ावे के चाही, तो बहुत मूड़े पे चढ़ावत रहा है। ए लव तू महारानी, जल्दी से खाई त का वहीं खड़ी हऊ लइके खनवा? एका जानत हऊ कि हमरे भूख बर्दाश्त नाय होत, इतना जोर से भूख लाग बा, कब से हम सोचत हई कि जल्दी घरे पहुँची खाना खाई। हे ला खाए ला झिनकू के बप्पा, आ तोसे एक ठो बात कहे के बा। काव कहे के बाटे मलकिन? बतावा जौन कहे के होए, पहले बतिये बताए दा तबे खनवा खाई। इहे कहत रहे कि बिहान झिनकुआ ताई लड़किया देखे चले के बा ना, हमरे कौनो चीज बा नाय, ना कौनो अच्छी साड़ी बा। इतना दिन से साड़ी साड़ी करत है लेकिन एको निक्के नाय लाया। हमरे गटई मकई नाय बा जाने, हमें तनी ठो हार बनवाई द्या। ना फिर बिहान अकेले जाबे, फिर हमें लियाए के ना चल्या। और बादे में ना कहा कि काहे गऊ ना है। अरे हार तो देखत हो सोना कितना महंग होइ गया, 80,000 100 ग्राम होइ गया मलकिन, अब कहाँ से बनवाई? अगर हम 15 ग्राम के बनवाइब तो मान के चला कि 1.5 लाख रुपया धरी। कहाँ से करी मलकिन? तू हार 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 करे हऊ, कहाँ से लइके आई? कहूँ हम रुपया गाड़ के धरे है कि छापत है? ये जितना कमाई होत है, बस उतने में खर्चा चल जाए, इतने बड़ी बात ब्या। पूरे परिवार का खर्चा नाय चल पावत बा, तो कत का जनी कितना रुपया रुपया हार या झुमका झुमकी पर आ रहत है। हाँ, तो हम ऐसे ना चलब, ऐसे गटई छूछ जाने। जब कौनो चीज मांगित है, तब तोहरे जरि जात है, आग लागत बरि जात है। कौनो चीज तोहरे नाय रहत कि अपने खुशी मन से दइ द्या, चाहे जब हम जवन चीज कहित है। करवा चौथ भूखे तब ना कौनो चीज दिहा, दीपावली रही तब ना कौनो चीज दिहा, कब तू काव देत है? अच्छा हे मलकिन, इतना गुस्सा ना करा, अब हम अम्मा से पूछत हई, का पता अम्मा को होए सोनवा वाला उहे जौन हंसुलिया रही है। अब हम अम्मा से पूछब, अगर अम्मा के ना पहिने के रही तो कहि देब दइ दा, उहे बेच के हम बनवाई देई, का पता अम्मा दइ दें। का पूछे को बेटवा, हम तो यहीं बैठी है, हंसुलिया त रहबे किया है, लेकिन अब कहाँ बा? अरे जब हम बीमार भरे है के 4 साल भा खूब तेज से, तो उहे तो बेच बेच दवाइया कराए है। तोसे कहित कहत रहा कि माई हो पैसा नाय होए पावत बा, तो कहाँ से हम पैसा लावत रहे है? महन्नो रुपया लगाए देहे है अपने दवाई में। जाए दे माई, ना बा, कौनो बात नाय बा। जात है कहूँ से ऋण कर्जा हेरब और का करब। अब तो हमें बनवही के परे, ना बनवाइब ते जाबे न करिहें बिहान के। हाँ बहिनी लोग, अगर हम अब यही में ना मांग लेब, ना पाइब, तो हम कहियो ना पाइब। आ जब देखुआरी होइ जाए बहिनी लोग, तो कहीं बियाहे में कौन जरूरत बाटे? तो का कहाँ अराते बराते जाए के बा, का करबू हार झुमकी झुमका लइके? एक नाते बहिनी लोग हम इतना गुस्सा नहीं, यही के नाते। अब बिना लेहे हम जाब ना झिनकू के दुलहिन देखे। हाँ, तो अगर कौनो गलत कहत होए बहिनी लोग, तो माफ करत जाया। ये अइसन बा बेटवा कि केहू के लगे कहाँ जाबे तू ऋण कर्जा मांगे, और जहाँ तू ऋण कर्जा मांग के लइबे, तो जानत है इतना जल्दी चुकाए पइबे जब कमाई नाय बा। का करा, ऐसे सोने के न्याय आवत है आजकल गोल्डन के जाने, जौन कहत है पितरी पितरी, वह ले आए खूब सुंदर के और फिर दे दो ओका। और जब बतइबे ना तो जान ही ना पाए कि काउ तो लइके आए है। हाँ माई, सही सही अकेले दिहु, नाहीं तो हम कहाँ से ऋण कर्जा भरब? अब्बे जात है, उहे एक ठू 500-600 के लाइके दइ देब इनका। इनका मोटका ताई हम आपन हरवा हंसुलिया दइ देई, ये नहीं चलाक हईन। हमरे लगे हारो बा, लेकिन हम जान के नाय बतावत हई। अब्बे चलते अपने बिटिया के लगे फोन करब, उहे के उठाए के दइ देब बलाए के कल्ले में। ना तो कहियो मोटकी के निगाह पर जाए, देख ले ना, बताए दे तो बनवरिया बहुत गुस्साए। बनवरिया कहे, "जब माई धरे रहू तो देहू काहे ना?" चलते ही उठाए के दइ देब बिटिया का, इनका मोटका का हम देब। हैं, नाही तो, अब इनका मोटका का हम हार झुमका पहिनाइब। एक घूंट पानी मांगा तो चार दाई चिल्लात निकरत है मोटका के। अब वहू चिल्लइहें, "का चिल्लाती हऊ?" एक घूंट पानी नाय सोझे देती। इनका मोटका ताई हम हार झुमका बनवावे देब। पहिनिहें हार झुमका, देखब कैसे पहिनत ही। हेलो, हेलो, हाँ बिटिया, हाँ, हाँ बिटिया, तोहार माई बोलत हई। ई कहत हई बिटिया कि तोहरे पास टाइम बा? अगर टाइम होत बिटिया तो टाइम निकाल के चली आवा। का अब हम I time निकाल के चली आई? बीमार होइ गए हो का कि भौजी खाना पानी नाई देती हैं? नाही, खाना पानी कुल पावत है, अब हम बीमार दुखियत ना है जानू, लेकिन बस कौनो जरूरी बात बाटे, इहे कहे चाहत है कि तू बहुत जल्दी चली आवा। ठीक बा माई, जब ऐसन बात बाटे तुरंते तुरंते आवत है, हमें 10 मिनट ना लागे। हाँ हाँ बिटिया, हाँ, फोनवा रखत है, जल्दी आवा, नाहीं तो मोटकी अब्बे देख ले तो कहे कहाँ बतियात हो। ओकरे जाना तो शंका होइ जात है कि बिटिया से कुछ बतियात है। हाँ ठीक बाटे माई, रख, हम आवत है। का है माई, आई गे? अरे बैठा बिटिया, बैठा तो बतावत है का है। हाँ बताओ माई, का करे इतना अर्जेंट बुलाऊ है? हम जानत हो घरे बहुत काम छोड़ के आए है, बहुत कुल काम छोड़े है, तुमसे कहे के का कुल कइ लिया, अब्बे हम आवत है, हमार माई बुलाए हैं, बहुत अर्जेंट बा। ऐसन बा बिटिया, जवन हरवा हम्मे ताई ना तहर बाऊ बनवाए रहे, उ हरवा धरे है, और उहे हरवा तोहका देवैया है। हम सोचत है बिटिया उठाए लइ जा, ना त कहियो मोटकी के निगाह परे त कहे हम्मे दइ द्या। आज बहिनी वही हारे ताई तोहरे भैया से मोटका से झगड़ा होइ गे, कहीं हम्मे जब तक हार न लइबे हम झिनकू के दुलहिन देखे न जाब जाने। कहीं हम जाब ना देखे, जान लिहा। तो उन कहे कि माई उहे अपन हंसुलिया दइ देते, हम बेच के इनका ताई लाई देत। हम कहे हंसुलिया तो भैया हम बीमारिये में अपन तोड़वाए डारे है के बेच के दवाई कराए लेहे। तो जनते न नाय बिटिया की हंसुलिया तुहका देहे है, और हरवा क उनके सबका कानो कान खबर नाय बा। हम सोचत है बिटिया जो तुहका हरवा दइ देब, लइ जाबू धइ लेबू तो ठीक रहे, नाहीं तो कहियो जो मोटकी देख ले तो उहे बतिया बनवरिया से कहि दे। बनवरिया से कहे के बाद बहिनी जानत हौ ना, हमरे जियरा के दुर्गति होइ जाए। तो बनवरिया इहे कहे कि जब माई हरवा रखे रहू है, तो का तू ओका हरवा दे नाय पावत रहू है? दइ दे हो तू अपन झिनकुआ के देखोरिया में पहिन लेहे होत। एक ताई बहिनी बलाए है। तब तो माई बढ़िया बा, लाओ दइ दे माई तो लइके जाई जल्दी से। बैठी रह बिटिया, और जल्दी से लावत है, ये मोटकी के पता ना चले कि तू आए रहू है। महतारी रहे त ऐसे रहे जैसे हमार महतारी बा। देखत है जितना गहना गुरिया रहा कुल इनके धीरे धीरे हम उठाए लइ गए कुल। एक ठी अपने पतोही के नाई दिही, एक ठी कौनो लाहे के मुनरी तक अपने पतोही के नाई दिही। हार धरे रही आज उहो हम्मे दइ देती हैं। महतारी रहे त हमरे महतारी केस। आओ तो जैसे लागत बाटे बनवारी के बहिनी आए हैं। कब आई हैं पता नाई चली, एको दुइयो घंटा ताई आवत ही त हमरे सबके लगे पहुँचत हिन, अब की त नाई देखाई परी। जाई तनी हमहिन हाल चाल लइ लेई। ले बिटिया ले, ले कल्ले में लइके चली जाओ, अब केहू देखे ना पावे। अरे तो बनवारी के माई हरवा उठाए के दइ देत ही बिटिया का, पानी बिटिया ताई बनवाए रही कि अपनी ताई। बहिन के दाई हम देखे रहे एक डेढ़ महीना भा होए हंसुली सोने के रहा, उहो उठाए के बिटिया के दइ देहे रही। आज देखा थई हार देती हैं। अब आपन पतोह, आपन पतोह वैसे घूमा थे गटई में एक ठो छोट भरे के लाहे के मालो नाय बाटे के पहिन ले। जा बनवारी के माई, ऐसन करत हो पतोही के साथे कि ऐसन तहार निमहे ना। अब हम जात है यही लागे बड़की जिज्जी से बताई थे। हाँ माई हाँ, ला जल्दी से दइ दे, नाहीं तो केहू देख ले। जनबे करा तो कहूँ से भौजी आई गई है ना, तो का खानवे दे ताई बलावे, देख लेइहैं कहिहैं कि देखा हुए बिटिया ताई हार देती हैं और हमें ताई कुछ नाय बा। ला माई जल्दी से लइके जाई। हाँ तो केहू जाने न पावे जानू, इतना धीरे से लइया चोरी में धरू कि एकर दमादो न जाने पावे। अगर वो जान लेइहैं तो कहियो उन्हीं न कहि दिए। माई, तुका लागत है कि तहार बिटिया तोरे दमाद का बताए? ऐसन होइ सकत है? केहू न जान पाए माई, केहू। का है चाची, और ठीक ठाक हऊ? हाँ, हाँ, घुल्लुर बहू, और ठीक है। और बतावा, का होत बाटे, तहार लड़के बच्चे ठीक हैं? हाँ, हाँ, चाची, सब केहू ठीक बा। केस बहिनी आए रही तो तुरंते चली गई। कहूँ घुल्लुरा बहू देखत नाय लिहिस, अगर देखे होए तो मोटकी के लगे खबर बिना देहे माने ना, एकरे पेटे पानी नाय पचत। हे बहिनी, वो तो हमें बुलाए रहे फोन कइ के, और उनका टाइम नाय बा, उनका लड़का पढ़े जात हैं, अब्बे आई जाए पढ़ के, उनका टिफिन दे के रहत है सुबेरे का, दोपहरे खाना बनवे के रहत है, अब्बे पढ़ के आए तो फिर खाना हेरे, वहीं ताई आइन और 2 मिनट मिलके चली गई। अच्छा, अच्छा चाची, वह हम जात देखे पिछुए से, हमें लाग जैसे बहिनी नहाई। ठीक बाटे चाची, आराम कइले। लागत बा घुल्लुरवा बहू देखे ना बा। जाई तनी देखी मोटकी करत का ब्या। ना जानी राम, ना जानी राम बिदिया कहाँ गिरी गे, ना जानी राम बिदिया कहाँ गिरी गे, ना जानी राम बिदिया कहाँ गिरी गे। का हो जिज्जी, कैसे तनी जुनिया झाड़ू मारत हो? हे छोटका, जाए बाटे तनकी उहे झिनकुआ ताई लड़की देखे, तो हम सोचने दाई बहार बटोर दी। अब जा पता लगे संझा होइ जाए, फिर दोबारा ना बहार पाई ना, संझा ताई संझा के बहारे के ना चाही। एक नाते हम सोचे बहार बटोर दी तो जाई। काहे ना जिज्जी, काहे ना, बहार बटोर देबू जाबू और बढ़िया बा। जब तक साफ सफैया कइके जाए ना तो मनो लागत है, चाहे 1 घंटा बैठ के देखा, चाहे 4 घंटा, बिना साफ सफैया के मन नाय लागत है जिज्जी। लेकिन जिज्जी, अगर दुलहिन पास होइ जाए तो लाइके मुँह मीठा जरूर कराई दो, एका जान लेहो। का छोटका, ऐसे कहाँ खियाई देई मिठाई, तो कौन बड़ी बात बा? हे जिज्जी, हे एक ठो बात कहबे रहेन है। का रहा छोटकी, कहूँ कुछ देखे है का? हाँ, हाँ जिज्जी, हाँ, अबे तोहरे नंदियऊ आए रहीन है, जाना थू, तहार बूढ़ा उनका गटई मके हार दिही है। अरे जिज्जी, जवन हार बा, 2 लाख से कम क नाय बा, 2 लाख से ऊपरे क होए। हम अपने आँखी देखे है जिज्जी, तब कहत हई। अरे बहिनी, का में नंदियऊ आए हैं, ई घरे तो हमहू हई, हम देखबे न किहे कबे आई। ए जा जिज्जी, जब तू यहाँ से जाबू, वह दुअरवा बैठे तब न देखबू, तोहर बूढ़ा वहीं रहत हिन, वहीं फोन कइके बुलाई, वहीं बिटिया आए, और वहीं दई दिहिन हार, और कहत हिन कि केहू जाने ना पावे। हम कुल सुनत रहे जिज्जी कुल, और एक महीना पहले जिज्जी देखे रहे, गटई मके हंसुली देहे रहिन जानू। तहार बूढ़ा जिज्जी ना तहार घरा बेच देइहैं, बेच कुल वही बिटिया के देती हैं। उनके लखे पतोह बेटवा नाय हैं, खाली बिटिया, खाली बिटिया। अरे छोटकी, जाइत है बूढ़ा के लगे, जाइत है, अब्बे आज हम उनका खबर लेइत है। जैसे वो बिटिया के देखत ही वैसे बिटिया उनका देखे। आज झिनकू बाबू आवे ना तो कह देब इनके घरे में से निकल जाए, हम इनके राज पसार ना देखि पाइब। 1 बीघा ली खेती बाटे, वही 1 बीघा खेती पे हम मरब दिन रात इनका लइके बुढ़ंचा का। अब्बे जात है बहिनी, जात है, अब्बे बताइत है आज। हाँ जा जिज्जी जा, अगर कौनो बात होए तो बुलाऊ, हम मुँह पे कही देब, हम देखे है। जात है, जात है, आजे बूढ़ा से हमसे होए। ए बूढ़ा, हम कुछ बात सुनत है। कौन बात है रे मोटकी, का सुनत है? यह सुनत है, तू तो कहाँ हार बनवाए बनवाए देत हो बहिनी के, और बहिन हंसुलियो बहिनी के दिहू है, और कलियो पूछत रहे हैं, कहेन कि माई दे दे हंसुलिया बेच के ओका ताई बनवाए दी हरवा, कहू है कि भैया दबाई में लगाए दे, तो दबाई में लगाए दो, बिटिया के दे दो। न उनके ख्याल भय, न हमरे ख्याल भय। ये दवाइया तो हमरे सब करवावत है तोहका। 1 रुपया तो नाई कहूँ से लाई के देती हो, कहाँ से तू हंसुलिया बेच के देहू है? हे मोटका, हमार हंसुली रहे, हार रहे, चाहे हम जेका देई, तू के होत हो बोले वाले? चाहे हम बिटिया के देई, चाहे बेटवा के देई। हाँ, तो मानत है तू हंसुलिया दई दे रो बहिनी का, तोरे लगा हरवा रहा, हमरे दुई परानी के नाई पता रहा, तू हरवा दई दे हो तू। इले पतोहिया हम हार बनवाए है, धरे है, ले ते पहिन के चली जे, तू 1 घंटा झमकाए ले। नहीं, तू काहे पतोही के देबू? पतोही से तुहका जलन बिया, पतोह तुहका बने खियावत न्या, आवत तहार बिटिया बने चुरे खियावे ना। अच्छा, तो ज्यादा हमें घमंड ना देखाओ बनवे चुरवे खियावे पे। बहन, हमरे हाथ गोड़ में हम बने चुरे के खाई लेब जानू। बने चुरे के खाई ला बूढ़ा, और चाहे ना खाई ला, और चाहे जाओ भीख मांग के खाओ, और चाहे बिटिया खिया जाए के खाओ, लेकिन अब हम दुई परानी तोहका एक कवर नाई खियाए सकित। आज आवे अब्बे, आवत यही लागे हम कही थे कि घरे से निकल चला। जितना हमार सब तोहरे दवाई दर मसम लगाई देत है, उतना हमार सब कमाए खाई लेब। ई का भरे झिनकुआ कम्मा, केस ते हमरे माई से आहे लड़ाई? तोहका नाई पता बा अपने माई सच्चाई ना, तो माई माई करबे करबे। जब तोहरे कनवा खबरिया जाए, तो तुहू जानबे कि हमार माई काव करत हैं, हमरे सबके पिठिया के पिछवा कौन षड्यंत्र रचत हैं। अच्छा, तो अब मोटका जबान संभार के बोलू। अब अगर हमरे माई के बारे में एक भी शब्द कहू, तो फिर ठीक खाए ना। अबहिन तू नाई जानते तोहार माई काव किहे हैं ना। काल तो हंसुलिया हंसुलिया करत रहा, पूछो हंसुलिया कहिया बेची हैं, वो हंसुलिया उठाए के दे दे हैं बिटिया का, तोका नाई पता बा। और हंसुलिया तो रहबे किहा है, हार बनवाए रही जाने, हरवो काल दे दीहिन उठाए के। का रे मोटकी, हमार बहिनी आइन नाय बाटे 1-1.5 महीना से, कैसे काल दे दी हरवा? तोहरे नाई विश्वास बा ना, त रह जा, हम बलावत हई, अब पुछवाई देइत है। ए छोटका, छोटका, ए तनकी हियाँ आवा बहिनी। हाँ जिज्जी, का करे बलाऊ है? ए ये बहिनी बताई दे इनका कि काल इनके बहिनी आए रही कि नाई आए रही। बड़े जने, जिज्जी सही कहत हैं, जिज्जी के नाई पता बा ना तुहका पता बा। तहार दीदी खाली 1 घंटा ताई आए रही और चाची जवन है फोन कइके बलाइन है और हार देत रही तो हम पहुँची रहे, हम देखत रहे। वो कहें कि बहिनी चुप्पे में लइके जाऊ, तोहरे भैया भौजी के पता ना चले पावे। और जब हंसुलिया दिहे रहिन बड़े जने, तबो हम जानी से देखे रहे, लेकिन तब हम एकरे मारे ना बताए, हम कहे जाए दा, का पता तोहरे लोग के रजामंदी से देती होए। का रे माई, ई बात सही है कि गलत है? हाँ, सही है बेटवा, सही है। अब वो देखे हैं तो कौन झूठ बोली, दे तो देखे हैं। सही है बेटवा, जितना गहना रहा हम कुल उठाए उठाए तोहरे दीदी के दई देहे, हम एको ठी नाई धरे है। और हरवा काहे के देहे है के, हमके तोहन कहियो देख लेबे, तो कहबे कि माई से मांगत रहे है कि हंसुलिया त माई कहिन बेच डारे, का हरवा नाई दे पावत रही हैं। जब माई काल हम कहे है कि ओकरे नाई बाटे हार, हम ओका हार बनवाइब और दइ देब, उहे हँसुलिया बेच के बनवाइ दी। त एक्कौ आखर नाई कहू कि भइया हो हँसुलिया तोहरे दीदी के दइ दिहे, लेकिन हम हार बनवाए है अपने ताई, ल उहे दइ द पतोहिया का। दिन रात पतोहिया तहार सेवा करत ब्या, और तू देती हो बिटिया के उठाए उठाए। अब इहे इतने में भलाई बा माई, तू अब बलाई ला दीदी का, चाहे दीदी के हियाँ चली जा, लेकिन अब हमरे दुई परानी तहार सेवा कै ना पाइब, हमरे सब घरे से निकल जात हई। गजबै हईन बड़की जिज्जी के बूढ़ा, गजबै। बतावा, कुल धन उठाए उठाए बिटिया के दइ दिहिन, न बेटवा के पता, न पतोही के पता। चला झिनकू के बाऊ, अब 1 घंटा ये घरे में नाई रुकै के बा, हम इनके मुँह नाई देखै चाहित, इनका बनाइब खियाइब अब। अरे बेटवा, बेटवा, हम्मे छोड़ के ना जा, बुढ़ौतिया में के होए हम्मे, अगर तहार मेहररुआ चली जाए तो एक घूंट पानी ना पाइब। अरे बेटवा, हम्मे अपने गलती के एहसास होई गे बेटवा, लेकिन छोड़ के ना जा, छोड़ के ना जा बेटवा। अबहिन हमरे पास झुमकी बा, कंगन बा, हम पतोहिए के देब, पतोहिए का। जात हई लाइब दइ देब बेटवा। धरे रहा बूढ़ा, हमें तहार झुमकी नाई चाही, धरे रहा तू आपन, वो दइ दे बिटिया के उठाए के। अरे पतोहिया, पतोहिया, हमारे अखिया खुलि गए, हम बहुत गलती किहे, कुल धन बिटिया के दइ दे, बहुत गलती किहे पतोहिया, तहिका नाई देहे, लेकिन अब हम्मे छोड़ के ना जा, ना जाए हम्मे छोड़ के, जितना धन होए अब हमरे पास कुल तहिका देब। अब खड़ा ना होया झिनकू के बाबू। अब रोवा झंखा ना हमरे लगा, हम तोरे रोए के बस के नाय है, कब रुक जाबे। इतना केहू तो बहुत नेकी केहू हमरे साथे, हम नाय जानत रहे कि हमार महतारी ऐसे मिले, हमरे दुई परानी के गला काट ले। आपन गोड़वा हम अपने काट लेहे, अपने काट लेहे, हम बिटिया के कुल धन दइ दे, पतोही के कुछ नाय देहे, अपन गोड़वा अपने काट लेहे। जा बेटवा, जा, हम कौने मुँह से तुहका रोकब। हाँ, तो वीडियो कैसे लाग भैया लोग, कमेंट कइके जरूर बताया, और लाइक शेयर सब्सक्राइब करब ना भूलत जाया। धन्यवाद भैया लोग, फिर मिलित है अगले वीडियो में।